हे जिज्जी, अपने वीडियो देखा वाले कहत हइहें कि चल दी पंचमी मनावे नैहरे। अरे भैया, देखत हो कर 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 पानी बरसत बाय। मने लाला का सुधे टोपे ढाके रहो दादा, छतवा बराबर राखे हो, नहीं काने वाने मार जिज्जी। छतवा से छतवा सटाए चलब, लाला के बचाए चलब ना। नैहरे जाए में केतना खुशी होत है, चाहे पानी बरसा चाहे पाथर। आप लोग नैहरो जात का नाई साड़ी वाड़ी बदलती, वही साड़ी में चल देलिउ। हे जिज्जी, ई तो बेइज्जती करत है। अरे भैया, देखत हो कर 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 पानी बरसत बाय। मने हमा बौरानी है, हमरे लोग की महंग महंग साड़ी पहिन के चली जाई गंधवाई दी सड़िया। हमरे लोग पहुँचे के बाद नैहरिया बदलब नीक नीक साड़ी, भरी भरी बक्सा लई जाए के देखो। हे जिज्जी, अरे बक्सवा का मुँहा तो खुला है दादा, सड़िया वड़िया न भीज जाए। हे फुरे जिज्जी, अरे भले कहो दखिनही एक नजरिया पड़ गए। जब कचरी कचरी तीनों जनी धइले है, तो मने खुली नाई, उ घर ही नाई बंद होत रहा, दबाए दबाए भरत रहन। आ जिज्जी रोकवाओ टराली टकटर, जानियो, नकसान होई जाई। आ दादा घरे चले झुरवा उरवा जाई, और ये सनाई गली जाता है। छिट्टवा थोरो न परी, ऊपर से ढपनवा है नाई, और तो के ओकरे ऊपर झोरा है एक ठू। ऊपर से ढक्कन है तब जानो नाई भीजी। ए गेल्हया, अरे कुछ साउंड वाउंड बजौते गावत बजावत चलत रहिए, मने हमरे लोग इतना खुश है नैहरे जाके पाई गा है। अब देखो अपने नैहरे चली का हम्मा गेल्हया वल्हया ना केहू जनी कहो, हम्मा संदीप कहो संदीप, हमार स्कूली का नाम संदीप है। हाँ हाँ रे बाऊ संदीपवा, खूब नीक का काना कजरी बजाओ संदीपवा। वह हमहू सोचत रहन जिज्जी कि और टाली ट्रैक्टर होत है, तब हमा कुछ न कुछ गावत बजावल करत है मनई। और तौ के गेल्हया, उ गेल्हया नाई कहब दादा ना रिसियाई जाई। संदीपवा के ट्रैक्टर में तो कुछ बजते नाई है। बैटरी बैठ गा है। और पहली बात नाव नीक से लियो, संदीपवा संदीपवा ना कहो, संदीप कहो। रहे दे रे बाऊ, तोर नाव नीक से लई नाई पाइब जब हमरे लोग, तो तोका भैये बाबू कही, नाई बजेबे रे बाऊ। अपने गावत बजावत चलो, हमहू सुन ली सब जनी। कही थ बैटरिया बैठ गा है, अब्बे और बैठ जाई तो टकटरवो नाई चली, धक्का मरबू उतरी उतरी सब है। दादा, पहली बाजी सुनेन कि टकटरिया में बैटरियो लागत है। हमहू तो पहली बाजी सुनेन दादा, हम तो जानत रहन वह डीजल पेट्रोल वाले ये कुल से चलत है। स्टार्ट पहले बैटरिये से होत है। हे लाला का जिज्जी, लाला का सुधे टोपे ढाके रहो दादा, छतवा बराबर राखे हो, नहीं काने वाने पानी हल जाए। लाला, हे लाला, चलत है मामा की, हाँ? हाँ, हाँ, टोपे ढाके है। हे ललकी दखिनहिया छतवा से छतवा सटाए चलो, पानी से बचाए चलो ना। हाँ जिज्जी, छतवा से छतवा सटाए चलब, लाला के बचाए चलब ना। पानी आवत है बढ़िया जोर, घटा छाइस घना घोर, गेल्हया जल्दी जल्दी, हे गेल्हया जल्दी जल्दी टकटर बढ़ाए चला, पानी से बचाए चला नाई। हे गेल्हया जल्दी जल्दी टकटर बढ़ाए चला, पानी से बचाए चला नाई। हे एक तो बरसे खूब बदरिया, दूजे सूझे नाई रहिया, गेल्हया लाइट रोशनिया जलाए चला, पानी से हम बचाए चला नाई। हाँ जिज्जी, छतवा से छतवा सटाए चलब, पानी से हम बचाए चलब नाई। ई तो कहो गेल्हयो बेचारा मुड़वा में टोपी ओपी दिया है, नाई तो जड़ाइन जात आज। अच्छा सही बात है, कुकुरिया का पूँछ सीधा नाई होत। कई दाई कहन है गेल्हया ना कहो। अरे तो बाऊ तोर माई दादा जवन नाव रखे हैं वह तो हमरे लोग कहब रे। जब शुरुए से वह कहत चली आन, रहाई दे जिज्जी ना, एक दाई गेल्हया कहा के बाद ओकरे बाद संदीप कह दिया करो। हमसे बहुत बड़ा गलती होइगा, हम्मा वही का नाई रहा, केहू दूसरे के ड्राइवर बना के लाए होतिउ। देखा थे ललकी दखिनहिया, अरे अपने माई दादा से नाई लड़ी पावत है घरे, हमरे लोग का करी? जब इनका माई दादा जवन मेरा नाव धरे रहे वह कह के बोलावा जात है। आ जिज्जी हो, वह बाबू भैया कहो, नाव और है। हाँ, सही कहत है। हे जिज्जी, अपने वीडियो देखा वाले कहत हइहें कि चल दी पंचमी मनावे नैहरे। अरे उनके लोग तो खुश होत होइहें रे कि टहरिया में नीक भाई। तब और का जिज्जी, ससुरे जब तक रहो खाली काम काम है। हे वीडियो देखे वाले आग लगई ससुरे में, हमरे लोग नैहर जात हई ना। हाँ जिज्जी, आग लगई ससुरे में, हमरे लोग नैहर जात हई ना। ससुइया हमरे लोग से काम करवावै, सावन में ना झलुआ झुलावै ना। हे रुआई सुसुकी सुसुकी हमरे लोग घर में, कि हमरे लोग नैहर जावै ना। हे सावन होत है बड़ा मन भावन, ससुर से निक नैहर में ना। किचे किला निकरई काम कई कई ससुर मा, नैहर मौज उड़ई बइना। सही दादा आग लगई ससुर में, हमरे लोग नैहर जात हई ना। हाँ जिज्जी आग लगई ससुर में, हमरे लोग नैहर चलत हई ना। हे ललकी दखिनहिया, कब गनवे गनवे में हालिस पहुँची गवा घरिया, पता ही नाई चला। हाय रे दादा। हाँ जिज्जी, ऊपर से पनियो बरसा, जियरो जुड़ान, नैहरो पहुँची गवा गए। बड़ा मौज है बरसत मा जाओ नैहरे। अरे गेल्हया त ऊ संदीपवा, तै का जानू, नैहरे जान केतना खुशी होत है, चाहे पानी बरसा चाहे पाथर।